होई गाय के चारा क जुगाड़। लड़की सोवत है, अपन काम बना बा, भूसा लेके भाग लेइत है। अरे पतोहू, भुसवा भरबू कि मोबाइले टिपबू खाली? ए, सुनत नाई बाटू, बहिर भई बाटू, रुका तोहई अब्बे हम बतावत बाटी। थू, थू। ए, खाइ लिहू, कैसे रहा भुसवा के स्वाद, हाँ? बढ़िया रहा कि नाई? एका खाइ लेबू ना, मोटाई के भैंस हो जाबू। बुढ़ऊ नदी ग्याड़ू मेरे मुँह में पूरा भूसा भर देता, अब हम मर जाइत तो। हियाँ तू मोबाइल टिपे आई बाटू, भूसा भरे यहाँ, हमें बताओ तो। अपने बिटिया के तो नाई बोलावता भूसा भरे भरे। अरे तू जनतू ना, हमार बिटिया पढ़त लिखत बाटे, पढ़ लिख के एसडीएम, डीएम, कलेक्टर, बड़का अफसर बने। हाँ, कहता ना बड़की चट्टिन बने। अरे तू जनतू ना, ओका पढ़ाई दिया, तू केवल भूसा भरा बस, चला। उ पढ़त लिखत नाहीं ना, ओकरे गर्दा माटी ना लागे ना, इबरे जीव चोराए तीन तल्ला बैठी बाटे, जाने कि नाही। और तोहे डेरात उरात ना, काहे बाबू निपोरी मार कुछ ना उखाड़ लेई, हम हुआँ भूसा ढोवे जाब त हमरे गर्दा माटी लग जाए, हम बढ़िया आराम से एसी कूलर में बैठी रहब, हवा लेबै, ओलरा मोबाइल चलाउब बस। ओ हमका नाहीं डेरातिन, ना। हमसे बड़ा बड़ा चोर डकैत डेराई जाथिन, ओ नाहीं डेरात बाटिन, बड़का एसी क हवा लेही। ए, चला, अब मैं उनका हम बताई थे, उनका माटी गर्दा से बचवाई थे हम, चला। देखा, बड़ा बड़ा चोर डकैत भले डेराई ना, लेकिन तोहार बिटिया तोसे नाहीं डेरात, कहत बाबू निपोरी कुछ ना उखाड़ पाई हमार। अबे तू हम्मे जनतू ना, ऐसे हमार उमर 70 साल नाहीं भई बाटे, बहुत बड़का बड़का पुलिस अफसर के मारे बाटी हम। कुछ नाहीं करे बाटे, तू खाली ना पतोह के सतान तेज है बस, और क्यों कुछ नाहीं उखाड़ पाउते हैं। तू पतोह अब चला, मेरे साथी बताओ दे, चला। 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 जानता है बाबू? हाँ। तू भले ही गुस्सा के एकदम लाल होई चलाता है ना, लेकिन तोहार बिटिया तोहर रसको डेरात उरात ना, कहत कि हम भूसा और गर्दा माटी वाला काम करब ना बाबू, चाहे जौन कइ ले हमार। तू बिल्कुल टेंशन जिन ला, आज हम उनका बताइ देबे असली बाप केका कहत हन। आज हम ऊ करब ना जौन जिंदगी में कब्भौ नाहीं करे रहे, तू बस हमें देखत जा। सही बाबू? हाँ, तू बस देखत जा। चला, चला, देखत हई ना। अरे बाबू, तू इतना गुस्सा बाटे कि जो ना अपन हाथ गोड़ तोड़ लेता गिर के। अब तै पहले उठाओ हमें तो। आज हम बहुत गुस्सा में बाटी, चाहो जौने कीमत पे उनसे भूसा ढोवाए के रहबे, चाहो हम मर जाए, चाहो हमारा हाथ गोड़ टूट जाए। बाबू, तू हियाँ भले इतना गुस्सा में लाल है ना, लेकिन हुआँ चले के बाद में तोहार हिम्मत ना पड़े बोले, काल तोहार बिटिया कहते, "बाबू निपोरी के ना डेराई।" अबे तू हमार गुस्सा कहाँ देखे बाटू ना, हमार गुस्सा देखे के बाद गेहूं में आग लग जाती है, आग। तो चला बाबू, आग लगावा ना, चाहत है, चला। पतोहू, तू आ बस देखत जा। हाँ, हाँ बाबू, चला, चला, चला। बाबू, चला, तू आग लगावा, हम तो चाहते ही आग लागे और बढ़िया धुआं फेंके, तबे तो मजा आए। जो ननद रानी भतार काटे हुआँ आराम करती है ना, इनका आराम ना हम हराम कइके रहवाऊ। उठ, चल, तोहे बताई थे, चल, चल। बाबू, कहाँ ले चलता? चला, खेते में भूसा ढोए के बाटे, हियाँ बैठ के बड़की हीरोइन बनत बाटू। बाबू, छोड़ा, पगलाई गया का? हम देखा ना पढ़ाई करते ही ऑनलाइन हमार पेपर निचकाई गयो बाटे। ए, चला, अभी खेते में तोहे बड़का कलेक्टर, डीएम बनवाई थे, चला तो। बाबू, हम ना जाब। बताओ, ए, पकड़ा तो। बाबू, ना जाब। ना चलबू तू? बाबू, ना जाब। बाबू। आ, तू चलबू कैसे ना? ना, बाबू। बाबू, ना जाब। ना जाब, बाबू। हे बाबू, हाँ। एका का खियावत, एकदम हाथी भई बाटे। अरे, एकर दिमाग तेज करे के नाते ना, एका हम गोबर खियावत रहे, लेकिन आज इनका हम, इनकर सारी कलाकारी निकारत बाटी। बाबू, छोड़ दे। अरे, बाबू, अपने बेटी के साथ ऐसे करता है तो। तू रोई भऊ, हाँ? अब बहुत भूसा डेरात रहू ना, अब तोरे लग गा भूसा। आ चला भूसा भरा तो, बिट्टी जान तू कामे के कबहू नहीं डेराए के चाहिए। देखा पतोह कबहू डेरात है कामे के? बाबू, काटत कौन भूसवा काटत बा? अरे, काटत बा भूसवा, काटत। काटे ना भाई, मरबो करे। ओए, अपने बेटी के साथ ऐसे करता, पता उठवाए होता। अब भाई जाए के इनारे में नहा लो, भूसा सही हो जाए। बाबू देख ल, अगर हम फेल भए तब तोका बतउबै। अरे हम प्रिंसिपल के घूस दे देते, पास हो जाबी। डेरा जिन, चल भर, भर। भर। हम न करब, हम न करब। न करबू, न, न। बाबा, अच्छा कर, कर। चल, चल, चल। जल्दी भरा, भरा जल्दी। कहाँ तरह भूसा ना भरा, बड़की कलेक्टर बना, बड़की पुलिस बना। अरे हम जानत ही, ये जितना पढ़त लिखत बाटिन, जाए के बाद में गोबरे कढ़ी। का है, किस भुसवा बहरवा फेंकत यहाँ? हाँ, तो जैसे आए वैसे करवाई, तू ही चूनी चढ़ाओ। मानबू ने, हैं? ना मन भरे। ना, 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 भरत है, भरत है, बाबू, बाबू, भरत है। भर, कह दे, भर, भर, उठ, हाँ, उठ। भरे के नाही, हियाँ बटन हीरोइन बनी है, गजब लाली लिपस्टिक लगा, झुमका पहिन लई, और पता ना कैसी बतिया ही, वीडियो कॉल काव करी, भगवान जाने। तोसे बाबू कहीं पढ़ाई करत ही, पढ़ाई। आज के बाद इनकर मोबाइल छोड़ के तू धइले, हाँ? बाबू, पतोह कहीं तू काव करता है? तैं चो मार भूसा भर बस। भरा, साइज भरा कहत ही। अरे भूसा। तहर के दिन भर टांग बाय के आए के हियाँ ओलरा है, जा गइया चारा लेके आओ जल्दी से। ए, नहीं सुनात है का? उठाई डंडा। का अम्मा? दिन भर टहर के आए के हियाँ पसरा है, गाय वैसे पड़ी बा, जा चारा लेके आओ जल्दी, गाय चारा डाओ। रुका अम्मा, जाते लेके आई थे। लेके आवत है। पतोहू। का बाबू? तू भूसा भरा, हम पानी पी के आवत बाटी। बाबू हो। हाँ। पनिया मऊ के ले आया। ठीक है। और सुना। हाँ। हमरे भूख बहुत तेज लागा है, पेटवा में चूहा कूदत है। एक काम करे, मैगी बनाए के ले आया। तोहरे भूख बहुत तेज लागा है? हाँ बाबू। तब भूसा उठाए के खाए ले, बगली नहरा बा, जाए के पानी पी ले, एकदम भूख पियास शांत हो जाए। अरे पियसिया तोहरो लागा है ना बाबू? हाँ। तो जाए के नहरो में कूद के पी काहे ना लेते बछुआ से मुँह लइके? अरे हम इनारे में कूद के पानी पी के आवत बाटी। हमका पानी और मैगी सीधे से लेके आया, टाइम से ना, भूसा ना भरम, जाते ही मऊ। भरा भरा, हम लेके आवत बाटी। हाँ जा लिया आवा जल्दी से। अब तू का बछिया से मुँह लखत हऊ? भरबू की लखत की हमार मुँह? हाँ, तो भौजाई ऐसे होबे करते, भौजाई ननद के हमेशा जरत रहत है। बाबू जौन चूनी पे चढ़ाए हो ना, तोरे के कुल करत है। हाँ, तो चूनी पे चढ़ाए था, यही का करबे रे बोल? हाँ, तोर ऐसे करमई बाटे कि तोहे केहू भी डांटे, केहू भी बोले, जाने। चल, तोर तो बहुत निक बा। हाँ, हमार तो निक है, ये बा। हेलो। होई गाय के चारा के जुगाड़। लड़की सोवत है, अपन काम बना बा, भूसा लेके भाग लेइत है। भैया, हम देखा था तुम्हार भूसा चरावता, लेकिन डरा जिन, हम कुछ बोलबई ना। कैसे कई बोरी ले जाता, यो ले जा। जब देखा तो कस बोलबू ना, तोहार भूसा चोरावत ही। अरे भैया, तोहे का बताई, हमरे बाबू और हमरे भौजाई ना हमका जबरदस्ती लाके खेते में बैठाए दे, कहतन चला तू भूसा ढो, अगर तू पूरा भूसा चोराए ले जाबे तो हमका भूसा ना ढोए पड़ी। लाओ तो उधर, उधर। अरे लाओ तो। तुरंत ही ले जाता हूँ, ला, ला, ला। लेकिन बताओ जिन। अरे भैया बताओ ना, अगर ज्यादा दिक्कत होई ना, एक आध झाल और भर के तोरे घर पहुँचा देब। झाल नाई, हाँ। अब यदि घर से ट्रैक्टर लेके आओ, ट्रैक्टर, एक पूरा ट्रैक्टर पे लाद ले जाब। डाला बोलाया। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा। ठीक बा, जल्दी जा। जय बजरंग बली। भले और हमसे भूसा ढोवावे, अब मनैया आवे, टाली लेके ना पूरा भर ले जात तो ज्यादा ठीक पड़तई। आवे हमसे भूसा ढोवावे, बड़का भूसा ढो। अम्मा, ए अम्मा, आवा तो, आवा जल्दी से। का यार, चिचियात हा? दुई झाली भूसा के जुगाड़ कइ दे, ठीक बा? अब एक हफ्ता खियाऊ, हमका बार बार ना कहू चारा लावे के। कहाँ से लेके आया है का? कहाँ से लेके आए, ओका खियावे से मतलब बा? कहाँ से लाए, ओका लिखबू पढ़बू का? चोरी डकैती कइके नहीं लेके चला आया है? हम कहत हई आम खाए से मतलब बा कि तोका गुठली गिनबू? नहीं, चोरी डकैती कइके लेके आवा, दूसर केहू आवे ओरहन लेके हमरे घरे। चोरी के ना हो, ठीक है? ला खियावा। बढ़िया से खियावा, जानता हूँ, एमन 2-3 हफ्ता चले। खा। खाबू? खा, तोका पनीर चाही का, समोसा खाबू? निशान भूसा ना खवाए, खियावा अपने। जा। हमका लागत बा, ई कहूँ से चोराई ओराई के लेके भूसा आई बाटे। का रे उठ, सोवत हऊ, मर गयू का? देखा हमार पतोह केतना नीक बाटे, दुनू झाल लई भूसा घरे धरे, एक जनी बाटी महारानी सोवत हईन, उठत बाटू घेराई तो है, तू ऐसा ना मानबू। तो बाबू पगलात नहीं कहाँ? सोवत बाटू। का बाबू, पनिया और मैगी लेके आया? अब पनिया मैगी छोड़ा, ई बतावा, झलिए घरे धई आऊ? कौन झाल? अरे, जौने भुसवा भरे रहे। अरे बाबू, हम तो गए रहे हुआँ अपने माँ से बतियाए आड़े। अपने माँ से गिरू बतलाए? हाँ। तो दुनू झलिए का भई? झलिया? ऐसे पूछा? ए बेटी, झाल का भई? हम तो सोवत रहे, हम ना जानती झाल का भई। हियाँ सोवे आ रही हो तू, भूसा भरे आ रही हो, हाँ? अरे बाबू, सड़ा भूसा खातिर तो हम मरा जाता, दुई झाल तो ले गवा, जवन ले गवा। दो झाल ना ले, एक झाल हम्मे उठा के ले चला गू। अरे भूकंप आए रहा, उड़ गया होई। भूकंप ना का, तू आन्ही आए रहा। हम्मे लागत बाटे कौनो सरवा जरूर चोरा के लेके बाटन भूसा। हाँ, ई का करत रही? ते का करत रहे रे? केहू अगर तोरे लगे सोना हटाई ले, तई ना झोंकबे, ना बोलबे, ना उठबे? ए देखा, ए अगर हमें नींद लगी रहे, चाहे वो मनई के मार डारे, चाहे काट डारे, हमसे ओसी कोनो मतलब नहीं। तो रात के पहरा दे रहू का, जौन जागत रहू हो? रात के पहरा ना दे रहे, रात के दे रहे तो का? मारब ना, एक कनपटा तहार लाल होई जाए। पता हो झगड़ा जिन करा, ई बताओ अब का होए यहाँ, भूसा हमार चोरी होई गया। का होए? चलो बाबू, पता लगाई आखिरकार भूसा लई गया के। हाँ, पता हो, हम सूंघ के पता कर पड़ी। बाबू। बाबू, का भैंसा बरधक नाई का सूंघत ह? अरे हम खवइये नाई बाटी, सूंघ के पता करत बाटी, भूसा केकर है? पतोहू भूसा अपन है। ए, केकर गाय है? जल्दी आओ बहरे तो। ए, केकर गाय है? बाबू के संताप अपन दुई झाल भूसा रहने, इतना भूसा ना रहा। झाली से उतना निकाल उठे। केस तू सभे भैंसा बरधक तिरा अललात ह हमरे गइयवा के लगे खड़ा होइके। ए, कहो मेहरारू, तू बहुत बड़की चोट्टी नहीं हो का? का करे हमार भूसा चोरी करू? हमार दुई झाल भूसा चोरी भा। भाई, जबान पकड़ के खींच लेब अगर चोट्टिन बनाया त। ई भूसा तोहार आटे, ई भूसा हमार आटे। ए, तोहरे खेत ही नहीं, तब तोहरे कहाँ से भूसा आ जा? अच्छा, खेत नहीं बा त हम भूसा खरीद नहीं सकित, गाय राखे भूसा खरीद नहीं सकित? ओहो, हमार खरीदते ही बाटू भूसा तू। रुक जा बुढ़ऊ, का बात है, का बात है? एक बात ही है, हमार भूसा चोरी भा और हमार भूसा यही है, हम सूंघ के पता करे। तू सीआईडी सूंघ पता कर लेबा? हाँ, हम सीआईडी इंस्पेक्टर पुलिस कुल ही। मतलब तू सीआईडी इंस्पेक्टर है, सूंघ के भूसा पता कर देबा कि तोहार है? हाँ, हाँ। हाँ। ये हमार मेहरारू है। ए, कौन सबूत बा, कौन सबूत बा? हम सूंघ के पता करता ही। ए, ससुर की नाती बहुत बड़का सीआईडी वाले कुकुर हो गया, जौन सूंघता तू। जब तू सूंघ के भूसा पता कर देबा, हम आउ सूंघ के मेहरारू पता कर देब। हाँ। देखा भैया, हाँ। 100 में सीधी एक बात, हाँ। हमार भूसा चोराई तोहार माई लेके आई हैं, सीधे दू झाल हमार हाजिर कर देना, हमसे बहुत बुरा हो जाए। भौजी, छोड़ दे तू यार, इतना भूसा बिना का तू आई हो कत्ल करे? ए, इतना भूसा बिना हमार जान चली जाए, जान। देखा, तोहार भूसा हमसे ना चोराई, अगर फालतू इल्जाम लगउबा ना, अब हम सारा भूसा तोहार उठाई लेब तोरे सामने, हमार कुछ ना कर पाउबा। ना चोरी भई, ना चोरी भई। भैया, उठाई लावा, उठाई लावा, जा उठाई लावा। तभी कहाँ से आई है? ऐसन तो मनई हम पहली बार देखत हई, भूसा का करिया होत है। ए, ते अपने माई चिन्हत बाटे। हाँ। जैसे ते अपने माई चिन्हत बाटे, वैसे हम अपने भूसा के चिन्हत बाटी। हाँ, तेनहु हम चिन्हत ही, हमार मेहरारू हईन। अब हम मारो सारे पड़ाक से, हमार पतोह है। ई तो भूसा हमार है। मतलब तू मनबा ना? ना मानब। सारे चोरी करे, ऊपर से रोबातउ बाटा। हाँ, रोबाब। हम तोहई देख लेब सारे। चोर तू आ, हम चोर ना होई। चोर तू आ सारे, हमार भूसा चोरा के लेके आई बाटा। तू हमका देख लेबा? हाँ। अब भाई देखा, देखा। हाँ, देखत बाटवे की सारे। देखा, देखा। नहा ना ये हटा। हाँ, देखा, देखा, हटा। देखा। ए, हाँ। का हमसे रोबाता है? हमसे रोबा का दिखावा? का करबा? भौजी। चली, ए, ई काया करतिया? आ चली जाऊ इनका लिया के नहीं, एक कबड़ा का देब रहे तो का सबका तो बिलास मुँह ले ले आई या ना। अब हाँ, एक लात मार देब ना, घूम के गोबर खाई लेबू। ई भूसा धरा, ई भूसा धरा। हे, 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 अरे हमारा। हे, हे, हमरे माई के रोबा जिन, ठीक बा? तोहार भूसा है? हाँ। ई तोहार भूसा है? हाँ, सारे हमारा है। अगर तोहार भूसा है, तो एक अजरी भूसा खा, तब हम माना तोहार भूसा है। सारे हम गोरू है, जन भूसा खाबे यहाँ। तू खाबा? ए भैया, हे, फालतू बकवास जिन कर, हमसे जाते हैं लिया के जब इनकर भूसा है, तो भूसा खाए में कौन शर्म बा? ना, ना, लिया के जाते हैं नहीं खा, तू खा। आप पीट दे। ना खाबा। तू ना मन बस, ना खाबा। आज मार हो गया। ए भैया। जब तोहार भूसा है, तो भाई एक खा, तब तो पता लगे कि कैसन बा। अगला जबरन झगड़ा करता है। बहुत करता हो का भूसा भरिया करता खिया तो बहुत टेटान बाटे, आज चोरी हमरे दुआरे चढ़ के आ लगावत बा। देखा, अपने बेटवा के समझावे के नहीं, एका चोरी सिखावत बाटीन। अगर जब ये सूंघ बतावत इनकर भूसा है, तो एका खाए के बतावे इनकर है। हम चप्पलवा के गलवा लाल कहीं ना रख दे सीधे से। भैया तार बहुत है, अब जाए हमरे बाबू घरे। ना खाबा तू? जात बाटे, लेकिन तोहई देख ले सारे। हाँ, देखा, देखा। चलो। अला देखा, देख ले। ढेर चौड़ियात है ना, तोहार कुल मस्ती निकाल देब जाने। जा, जा। हाँ, नाश हो जा सत्या तोहार। जा ना, हम तोहार मस्ती निकाल देब, ठीक बा? जा। ये महारानी गाड़ू गएन, भूसा चोराइ के लइके आइन, मारे निकुरा कटवाए देन, उन्हन चढ़ चढ़ चली आइन, चिल्लाए के चली गइन, मेकरे महारानी गाड़े के चक्कर में हम उन्हन से जबरी लड़की बहाई दी। अम्मा, ज्यादा ना बोला, ठीक बा? तोहिन का हुआ, जा चारा लइके आओ, चारा। अब जौन आज खेत बारी ना आइबे, तो चोरी न करी और का करी? तो हम चोरी करे मेरे कहे है? हाँ, तो खेत बारी बा तोरे, खेत हइये ना आइबे, तो कहाँ से चारा लइके आई? तहरा तो 24 घंटा जाए के घास नहीं छील सकते हैं? हम घास छीले, पढ़ा लिखा लड़के, घास छीले हम? नहीं, चार ठी ढिंगरा चढ़ाई दिया दुआरे, बेइज्जती करवाई दिया। बे, तेरी जिंदगी बेकार होई गई है। हाँ, जा, जा, सोवा तू, जा सोवा, जा सोवा, हम व्यवस्था कर ले चारा के, जा। खेत बारी बा ना, चारा लेके आवा। अरे मोरे माई, कवन सरवा कुल आपन भुसवा चोरा के लेके चला गा? हम्मे लागत कौनो मनई ट्रैक्टर बोलाए, सर पूरा लदवा के लेके चला गा, दुई झाली चक्कर में गरहा लड़े ओकर घरे चढ़ के। अरे सरवा, दुई झाली चक्कर में पूरा भूसा ही चोरी होई गया। ए बाबू, हम का कहत हई? हाँ, तू कह ले अब। कुल तो भूसा चोरी होइन गवा। हाँ। तो ई जौन बचा खुचा है ना, इहो चोरी करवात नाही केहू दे दान में। हाँ। तो गोरुआ बछरुआ का खाई यहाँ? गोरुआ बछरुआ के हम बतावत हई व्यवस्था का करे का है। हाँ, तोहार बाप भेजवाए देही रेलगाड़ी से भूसा ना। रेलगाड़ी से हमार बाप ना भेजवाई। गोरू बछरू खूंटा पे घा छोड़ दे जाए, उन्हों आपन मौज मस्ती करे। तोहका ना छोड़ दे, तू जा मौज मस्ती करा, हाँ? हाँ, का करी छोड़ देबा? हम बीह के आई बाटी, भाग के ना आई, जाने? तो उहो खरीद के आई बाटे, जानू न्याय? हाँ। जौन तना भूसा बा, इहे भर के ले चला घरे। बाबू तो का सुबेरे से कहत रहे, हमका जिन लिया चला खेते में, जिन लिया चला खेते में, तोहार सत्यानाश होई गे भले। बाबू, हाँ। एक बात बताई तोका? हाँ। हमका कहूँ न कहूँ शंका लागत है, यही कुछ करवाए होए, काहे कि भूसा ढोई आवत नाहीं रही। ई बहुत बड़की नक्षत्री ना है। ए, हियाँ, हियाँ। तोरे कुल कलाकांडी या, सही सही बताई दे, भूसा तहिन चोरवाए बाटे ना, काहे तोका ढोवे के नाहीं रहन, त भूसा से अपन पीछा छोड़ावे चाहत रहे, तहिन कुछ न कुछ करे, सीधे से बताओ। तो देखा हे भौजाई, ओ भौजाई बन करा, समझू, ज्यादा माई बने कोशिश जिन करा, हम कुछ नहीं करे हई। जब तू खेतवा में सोवत रहो, कुंभकर्ण भैरू, जौन भूसो चोरी होइ गया है। अरे बाबू, रात के सोए ना रहे, पढ़ाई करत रहे, ई खातिर दिन हम सोइ गए। एक मिनट, रात के पढ़ाई करे रहू ना, दिन हम सोइ गयो। हाँ। अब हाँ तोहार चाहे 12 बजे रात, चाहे 1 बजे रात, तोरे लगे सही मोबाइल हटाई ले, तुरंत ही जाके बैठ जा तू। अब भूसा तोरे लगे दू दू बोरा के उठाए लगे, झाड़ लगे, तोहे पता नाहीं चली ही। अरे मनई अफर परे जाए, भूसा अफर परे जाए, लेकिन अगर मोबाइल की बात कह दो, कौ, कौ है, कौ है? भौजाई है, भौजाई खात में बाद में रहा। नाहीं त का मारबे, भौजाई के मारबे, ले मार। देख ले बाबू। का देख ले यहाँ, का देख ले, दुनू जनी यहाँ पर लड़ा, हमार सारा भूसा चोरी होई बाटे। अरे, चुनी चढ़ावे। ए, ए, कहाँ भागा तो? पतोहू, आज तो एकर मोबाइल छोड़ लियो, चो जैसे। बाबू, हम ना तोरे बिटिया से एकदम तंग आ चुके ही जाना। अब बहने नान के बाटी ने इतना गुड़ खिलावत यहाँ, बड़ी हो जाए, का जाने काउ करी, तोहार गाँव नाम रहे कि डूब जाए, भगवान ही जाने। हमार नाव रहे, चाहे डूब जाए, चला झाल लेके पहले तुरंत पूरा भूसा भरत हो, चला, चला।